सुने भैया, भैंस बिचाऊ बा? भैंस है, भैंस। हमका देखाए कहा था, हम तोका भैंस देखा नहीं। ना। बतावा, सुबेर होइ गया, ऐसे पता न बे कहाँ है। कोयर पानी कुल बचा ब डाले के, भैंस गोरू सब वैसे लखत है महुबाई बाई। ऐसे पता न कौने जगह ही चला गए, एक हमार बेटौना बाटे, लफंगा सार, पता न कहाँ चला गवा। अब कोयर पानी के डाए भैंसी के, हम बुढ़ाई जाई डाए, रुका। भैंसिया हमार भुखान बा, एनहू के हम 4-5 दिन में इनका बेचब। हमरे केहू रखवार नाहीं, हम अकेले बुढ़ाई दे, हम मरी। खा जाए दूध माठा, बहुत चापत जात ना, तोका से अब किन बताऊ। एक खाए पतोह और एक खाए बेटवा, इन्हन कौनो चिंता फिकिर ना रहता है। बुढ़वा खाए बा कि नाय खाए बा, ऐसे अपनो खाए ले, आराम सोवे। ए ससुर लफंगा, ए चला जाइए घूमे, इनका कौनो काम धाम ना है, घरे दुआरे के गोरू बछरू के। का करबू, मोहबाइक लखा, जब तक बाटी तब तक खियावत है, जब चला जा तू चली जाओ अपने घर दुआर, ठीक है? हेलो, हाँ, और ठीक है, अपन बतावे। बस सब बढ़िया है। इनका देखा। कुछ नाहीं, बैठवाई है। ई मोबाइली में बतियात हईन और हियाँ हम डह मरत हई। इनका कौनो काम धंधा नाहीं, बैठ के रुका, इनका हम अजुगई बतावत हई। अच्छा, ठीक बाटे, वैसे सब चीज नाही। तोहका काम धंधा नाहीं ने, हियाँ एक बतियात हो, हुआँ हम दुपहरिया में खटत मारत है, कोयर डालत है भैंसी के, तोहका कौनो काम धंधा नाहीं ने? ए बुढ़ऊ, चुप्पई रहा, नाहीं जानता नाहीं, हम अपन काम धंधा कई बैठी है, ठीक बा? कोयरो तोरे आग माई डई है, हैं? हम डाउब? कोयर पानी सब डाई के काम धंधा कई तब आई खिए बैठ बतलात है। अच्छा, हम नाहीं देखत नाहीं। मैं पों पों करत हईन, पानी पियाए के हम आवत है, ये पियाए हईन। सबेरो पानी हम ही दिखाए रहे हैं, नाहीं पियस त का करी? सुबेरो तो खानो खा रहे का तो फिर का हुआ बे? हमें बतावत हईन, हमें ज्ञान देत हईन। इनका काम धाम नाहीं कौनो। हम ज्ञान नाहीं देत ही, देखा बुढ़ऊ ज्यादा जिन बोला, समझ में आई कि नाहीं आई? तो बतिया बुइये तो। का बतलात ही? का दादा, का पतोहिए के डाह डावत हा, मुँह बनाए हा, पचर पचर मारे हा, लगाए हा। आपन तो जवानी पूरा बिताए देहा, फरसा ले खेत गोड़ाई में जो है, पतोहू नरक मचाए हा। तोसी का मतलब आ, चाहे हम डाह जाए, मर जाए, तोसी का मतलब आ, निकर हियाँ से, निकर तई। जा हियाँ से निकर जा। अरे, हम तो चले जात ही। काली गाय लवंडी हम इसको निकरा। निकर ना, तुझे लठिया मोहनम डाल तोरे। मारा चाहे जवन करा, हम जात ही अपन काम करे। सुन नाती, आ ये ने हमें सिखवाई। ससुर। तोका त हम सही बतावत ही, तू हियाँ बतियात हो, तोहार मन से तू हवा बतियात बा। का बाबूजी? का बतलात हैं? और का? हम तो तोरे भलाई खातिर कहत रहे। जा, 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 देखा जा। जात ही, मनसेधू कुकुर तो वैसे तू कहा तो इन बहुत निका हो। ऐसने मेहरारू चाहबे करे, लेकिन का बताई? बड़ी निक। का हुआ झांकत ह? हाँ? केका झांकत ह? केका? हाँ? झांकत ना गई। तू का करता है? अरे, का? का करता है ये बैठ के? अरे, तो वो हड़ावत रही, से हम कहे, "हड़ी, हड़।" का हड़ावत है? रुका, रुका, महू देखत है। अच्छा, तू दूसरे के मेहरारू देख के लाइन मारत है, हाँ? लाइन नहीं मारत रहे, गलत समझत हैं जवन है। लाइन थोड़े मारत रहे। हमरे में कौन कमी बा, जौन ओकर बैठ के झांकत है? जनता ना उ केकर मेहरारू है? जानता ही हो। चला तू घरे, आज बताई थी। आवा, आवत बताई तोका। पता नहीं हमरे में कानी कौन कमी बाटे जौन है। इनका नदी जगह अड़ुता के धके कतौ ही आवत बताई तोका। का बा? बताओ हमरे में का कमी बा, जौन ओकर झांकत आके लगाए बाटे? तोहरे में? हाँ। तोहरे में कुछ कमी नहीं, एकदम समझ लग लड़ाकू भी बा। जब उधर मतलब श्री देवी की ना एकदम लागत है। बस थोड़ा बहुत जौन है कि लड़ा तो ज्यादा ही है। का लड़ी थी? का लड़ी थी? बताओ कुछ। कुछ नहीं। हाँ? हुआँ देखे ताका झाँकी लगाए रहत ह। का ओकरे ऊपर लाइन हमेशा मारत रहत ह? का ओका देख लेहे ह, का ओकरे में? हमरे में जौन नाई बे। हाँ? बतावा जल्दी। अबे, तोहरे और उनके में जमीन आसमान फर्क बा। तू ऐसे ना सुधरबा। रुको, तोका बताई थी। बतावा था कि नहीं तू? अच्छा, बतावा तही, जल्दी बतावा। बताओ, का ओकरे में बा, का उसे देख लेहे ह? रोज ओका देखी, रोज झाँका ताकी लगा रहा, रोज लाइन मारत रहा, का चक्कर चलत बा? सुने भैया, भैंस बिचाऊ बा? भैंस है, भैंस। हमका देखाई कहा था, हम तोका भैंस देखात ही? ना, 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 भैंस ना दिखात, मतलब बाबू के कहत रहे, बाबू कहाँ बाटे? अच्छा, हाँ। अब झूठो बोले सीख लेहे बाटे। हाँ, अबे इशारा करत ह जौन है भैंस, और हमका तो भैंस देखात रहे है, अब भाई कहत ह बाबू उकरत रहे। अरे नाही भाग्यवान, बाबू कहाँ बाटे, बाबू के देखावत रहे कि चला बाबू के देखाई दी, नाही चला भैंसी देखाई दी। चला भैया व्यापारी जी। चला, चला। भैया, ये भैंसिया है। ओ भैया, ये भैंसिया कई मुट्ठी बा? कई मुट्ठी, मुट्ठी? हम जानते लगभग 1000, एक मुट्ठी में तो आए नहीं, 1000 मुट्ठी में आ जाए। अरे कई मुट्ठी बा राजू, कायदे से बोलबे कि यहाँ अबड़ सबड़ बतावत है? मुट्ठी, मुट्ठी तो हमहू ना समझते, अब एक मुट्ठी में तो आए ना भैंसिया। जब तोका पता ना है ना तो बोला दिन। अच्छा ओका छोड़ा, कई बेद है एका बतावा। बेद, बेद जौन है, चार बेद, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद। एका हम पूछत ही तोका, जौन बताओ, तोरे बाबू कहाँ गए, बतावा। बाबू उन्हें बुलाओ। बाहर बाटे। चला, जाना समझा, बेफालतू ही बोलत है, कब से चार बेद बतावत है हमका। अरे तो यार, हमका नाहीं मालूम बा कई बेद का, हम तो यही जानी थे ऋग्वेद। बताओ, तोहरे बाबू कहाँ हैं? बाबू बाहर बाटे भैया। आओ, इनका कुछ पता ना है। जब तोहका नाहीं पता बाटे, तो का करे खी परपंच है? तो अब उन्हें तो पूछा ना। वो पूछत हैं, कई वेद है, का बतावत है, सामवेद, ऋग्वेद, ई सब का है? तो और तोका मालूम बा? हाँ, तोका बहुत मालूम बा। हियाँ इतिहास और भूगोल पढ़ावत है कि भैंसी गोरू के बारे में पूछत रहन, कई वेद है। अच्छा, तो जब तोहरे ज्ञान बुद्धि नाहीं बा, तो ज्यादा जिन बोला कर। का पूछत रहन, हाँ? कई बार बच्चा किहे बा? अच्छा, तो अबे तो कई बार बच्चा ना किहे बा। तो तोहरे समझ में ना आई, कहा था जवन है चार वेद होत है। चला खाना नहीं चला बताइए। ये पगलाइन करा हमेशा, ऐसे सब सत्यानाश करत है। कतौ केहू भैंसी गोरू बारे में पूछत बा तो वेद बतावत है, पुराण बतावत है, ई सब का हुआ है? एकदम लतखोर है यहाँ का तू? लतखोर मतलब? तोरे कुछ समझ में ना आवत बा, ठीक बा? चला ठीक है, चला भाग जाओ। चला आवा। यार का करी? गाय गोरू काम ही काम रहत है, गाय गोरू पूरा पानी वानी पिया पिया हालत खराब हो गया है। ई सार का देखत बाटे? Oh, no, no, no. का भैया? का देखत है? का देखा, कुछ देखा नहीं है भैया। अरे भैया, ए, ए, हम कुछ देखत नहीं है। ए, कुछ नहीं, वो तो का देखत है? अब वो तो हालत खराब। हाथ पटक देब ना, चटनी हो जाबे एकदम। अरे नहीं भैया, पहलवान जी। ना, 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 देखब, देखब ना। नहीं, फिर देखबे? ना, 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 देखब ना। अरे देखब ना भैया, चला देखब जा, ना। यहाँ आज बार नजर देना है। ना, नजर नहीं आऊ। फिर होबे ये? नहीं भैया, नजर। फिर होबे? अरे नहीं आऊ नजर। नहीं, फिर होबे? अरे जस प्रभु नहीं आऊ नजर। नजर देना है हमारे आगे। हाँ, प्रभु। चल निकल यहाँ से। अच्छा, चल निकल।